बहिनी, छोटका मझिला, हम कहत हन तुम पंचे चली जा बहिनी, आपन जौन ऊटू पार्लर बूटू पार्लर जाए का है, हमका ना ले चलतू बहिनी, नहीं बे बूढ़ा जदि देख लिहैं तो फिर हजारन बात तुमहू पंचन का बोलिहैं, आ हमहू का बोलिहैं। हे बड़कई जिज्जी, बिना तुम्हरे हम पंचे कहूँ न जाबे, ठीक है? बूढ़ा का जौन कहा के तौन कहा करिहैं, चला तुम चुपाई मारी के, है नहीं तो वैसे कपड़ा उपड़ा खरीद लीन जाई आपन, अपने सबके ताई, और चलो तुमहू अपने पसंद के साड़ी वाड़ी लइ लिहो। हाँ बड़कई जिज्जी, काहे का डेरातू हो तुम, हम पंचे हन नहीं? कहि दिया बूढ़ा से कि अब्बे आइ जाबे 1 घंटा मा, हम पंचे जाइत है तो बड़कई जिज्जी के लिहे जाई, तुम हाँ का भई बड़कई जिज्जी हियाँ का करिहैं फिर अकेले? घर का सगरी टहल होइन गए है, खाना बनाए के धइन उठा है आपन, जब बूढ़ा के भूख लागी तब निकार के खा लिहैं, बतना तो कहि सकत है। जब से हमार दूनो पतोहिए आई हैं, तब से मोटकी एक टहली किनारे नहीं जात है, आ न टाइम जून से खाना बनाए के दिए। अबहीं ले बताओ, आज खाना पानी नहीं कुछ पूछिस है मोटकी, आ चलित बताइत है ओका हम। ए बहिनी, देखा बूढ़ा आइ गई, जौन हवे, अबहीं रोटी नहीं बनाए हन, यह जाने लियो। सगरा खाना तो बना है, रोटी कहाँ अबहीं बना है? अब बुढ़ियावा चिल्लाए लागी, बहिनी, जा तुम दूनो जनी चली जा बहिनी, खरीद लाओ जाए के, जौन तुम बजा खरीद ले तौन हमहू के नीक लागी, का महन हम चली परसिंद करी चले। हाँ, नहीं तो आज तक बहिनी कब्बो बजारी नहीं गए, अपने परसिंद का कपड़ा नहीं खरीदन पहिनन, तो आज कौनो जरूरी नहीं है। का रे मोटकी, ई कहाँ तैयारी होइ गए, बैग वैग टांग लिहू है, आय? अबहीं तक का तो तुम्हार कहूँ तैयारी नहीं बनत रहा हवे। अपना तो रियागा हइये है, हमरे पतोहन का तुम रियागा करत हो। हे बूढ़ा, उ बड़कई जिज्जी नहीं कहिन हवे हमका पंचन का लइ जाती हवे तैयार कइ के। हमहिन दूनो जनी बड़कई जिज्जी के तैयार कइ के लइ जाती रहिन हवे। वो तो जावे नहीं चाहती रही है तुम्हरे नाता। है नहीं तो इतना ज्यादा केहू को नहीं करे के चाही कि कहूँ कहूँ आवे जाए ना, जाओ ना है। तुम दूनो जनी जाओ ना नानी होरी, शॉपिंग करे जात है, जौन खरीदारी करे का है, मोटका कौन जरूरत है, मोटका का खरीदिहैं, आय? इनका कौन चीज का कमी हवे जौन नहीं शॉपिंग करे? जब कहूँ अबहिन जाए न दिया है बड़कई जिज्जी का, तो का वो खरीदारी करिहैं, का उनके पास है जौन तुम बताओ तो सब कुछ होता है, का लाए के दइ दिया थी बूढ़ा? है नहीं तो कहिया बेचारी बाजार हाट कहूँ आवे जाए पौते नहीं हवे, जौन हवे यही घरही में रहती है, घरहिन के टहल करे, हरहे दुई ठो बांधी हो भैंसी लाई के, उनका सगरी टहल करे, जौन है बड़कई जिज्जी। अपना तो कुछ कइ नहीं पौतू बूढ़ा, बैठी रहतू हो खाली बस। अबहीं इतना तो हइये है तुम्हरे देह में जांगर कि तुम हरहन का कोयर पानी लाए के दइ दियो। ये शॉपिंग करिहैं, ये खरीदारी करे जइहैं, जौन है बड़ी खरीदारी वाली है नहीं, एकर उपाहा है इनके लगा, जौन शॉपिंग करे जइहैं मनहूसियस, जहाँ जइहैं जेकरे दुकानी तहाँ मनहूसियते फैलाए दिया है जौन हवे, दरिद्रिन कहूँ का। चला चुपाई मार के बैठा घर मा, वही दू जनी जाती हवे, तुमहू चल देहा मोटका, तो घर का टहल को करी, खाना पानी हमका को दे, आय? ठीक है सासू अम्मा, हम न जाबे, ये दूनो जनी चली जइहैं। हम तो वैसे मिनाह करत रहिन हवे, लेकिन यही दूनो जनी नहीं मानत रही हमें, तो यही का मारा जौन है, तैयार हुए के परा हमका। हे बड़कई जिज्जी, सगरी टहल होइ गए है, खाली रोटी बनावे के तौन बूढ़ा बनाई खाई लिया है। कहूँ बूढ़ा के हाथे मेहंदी नहीं लाग है जानियो, आ तुम चलिहा हमें पंचन के साथे बजारे, यह बताई दीत है। हे नहीं तो इतने जौन हवे, जैसे तुम बूढ़ा का कहा हरदम माना करिहे वैसे, तो बूढ़ा ऐसे तुमका दबाए रही, कहियो जिंदगी में तुमका जौन है कहूँ आवे जाए न दिया है, जानियो। चला अपने मन के कपड़ा लत्ता खरीद लियो चली के। हे नहीं तो बुढ़ियावा का और जौन हवे नहीं उहात है। जातू नहीं बूढ़ा, रोटी तो खाली बनावे का है, दुइ ठो रोटी अपने ताई बनाए के खाई लिहो आपन, खाना और बना रखा है। अरे आज हमार तीनों पतोहिया कहूँ घूमे टहरे जात है का? ए का बापा, घूमे टहरे जाबे हम पंचे, देखत तो नहीं है जौन है बूढ़ा का, बड़कई जिज्जी का जाहिन नहीं देती, बतौती घर के टहल को करी, खाना को देई। अब बताओ भला सगरा खाना बनाए के धई दिहन हवे, खाली चार ठो रोटी बना लेहैं, दुइ ठो तुमका दे दिहैं, दुइ ठो अपना ले लेहैं, खाए लेहैं आपन, का अत्ता नहीं कह सकती है? अरे नाही पतोहिया, जा, जा तुम तीनों जनी जा, बड़कई पतोहिया के हमरे लिहे जा, अपन जौन हवे, जा तुम पंचे जाओ, अपन शॉपिंग वॉपिंग कर आओ जाए के जौन जात हो करे आपन तुम सब जनी। बूढ़ा बना लेहैं भाई, बूढ़ा का तुम पंचे कमजोर समझत हो, हमार बुढ़िया में बहुत टन टन कहा तुमका पंचन का बनाए के खवाई दिए, है नाही तो जा तुम पंचे। ठीक है बापा, तो जाइत है, हम पंचे बड़कई जिज्जी के लइके जाइत है। अब बेचारे कब्बो कहूँ अउती जाती नहीं। हाँ, जा, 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 बड़की पतोहिया, तू जा, जा, खुश होइके जा। ये मेरे मुँह लटकाए के ना जा। ई बूढ़ा के अपने बाती का तुम बुरा ना माना करो। जनता है कि शुरुए से यही आदत है, जब से तुम आई हो बच्चा, तब से यही से बोलत है। बूढ़ा तुम्हरे कब्बो आपन मनबे ना भई, जा जत्ता ई के ताई तुम कहि दिया हो। जाओ तुम। ठीक है बप्पा, तुम कहत हो तो चली जाइत है। चलो बहिनी छोटका मझिला। रोटी तुम बनाइ खवइहो बुढ़ऊ, हैं? चलो पोरो चले रोटी, जौन पठाई दिहो है अपने पतोह मार दाँत चियारी के शॉपिंग करे खातिर, खरीदारी करे खातिर। तो चलो अब रोटी तुम बनाओ चले। ए बूढ़ा, जतने तुम्हार उ कहा मानत है, जतने वो करत है, दबी रहत है, उतने तुम हमरे बड़की पतोहिया के दबावा चाहत है, ठीक है? तुम्हरे जाति जौन है 5 साल होइ गए, हमार बेटा बम्बई से नहीं आवा है, यह जानि लियो। बताओ, तुम उतना बड़ा पाप कइ रही हो, तुमका भगवानो न माफ करिहैं, यह जाने रहो, है नहीं तो कइ दाई उ बेचारा आवे के कहिस, तुमहिन मिनहा कइ दिहो। उ तो मनहूस है, उ है, और उकरे कमाई में नहीं मनहूसियत लाग है, जौन रुपयावा तुमका पठावत है, धइ लेतू खाती है वही रुपयावा का, तो जौन हवे, ओमहन मनहूसियत नहीं लाग है, आय? खाली हमरे बेटउए में मनहूसियत लाग है। तो हमरा एक बात कान खोल के सुन ले बुढ़ऊ, 5 साल नहीं, का जनी अबहीं कई साल बीती है, उनका हम हियाँ आवे न द्याबे, ठीक है? और उनका हियाँ कुछ नहीं हवे, यह जाने रहा तुम, जौन है तौन हमरे बेटवन का है खाली बस। चला जाई, मेहरारू के मुँहे लागब बेकार है, हैं नहीं तो बताओ भला, इतनी सीधी साधी हमार बड़की पतोहिया, और हुके इनका कोनो कदर ही नहीं हवे, जब्बे हो तब्बे दुत्कारे रहत हैं, जौन है, चाहे कोनो त्योहार आए, चाहे वस होए, बस उहका जौन है, कामेन में भिड़ाए रहा चाहती हैं। जबकि दोनों पतोहिया आई हैं जौन हमरी, वो कतनी नीकी है, कतना मानत जानती हैं अपने बड़कई जेठानी का, लेकिन ई बुढ़ियावा जौन है ना, उनके दोनों कान भरा करत हैं। लेकिन अच्छा है, पढ़े लिखे समझदार हैं हमार दोनों पतोहिए, बुढ़ियावा कहे हम अउबे न करिहैं, भरा करें बूढ़ा कान। तावत हम पाप करित है बुढ़ऊ टुढ़ऊ कहूँ का, है नहीं त ई नहीं सोचते कि टिका है रहि के हुआँ कमात धमात है आपन, पर कोनो चीजिया को नहीं हवे, नहीं तो अब यहीं होती है, खेती बारी करते हैं, बैठ के खाते आपन, उनके मेहरारू खात का कम खात है। हे बड़कई जीजी, हले उठा किंचा फले वाल खा लिया, कुछ नहीं खाए हो कल यहाँ से, मारे बुखारी के चढ़ा है तुम्हरे। हले खा ली, देखो काट के लाए ना कुल चीजिया, किंचा खाई लिया। नाही रे छोटकी, कुछो नहीं मन कहत है बहिनी, मारे मूड़ के बहुत पिरात है, मने नहीं कहत कुछो खाए के, कुछ नीके नहीं लागत है, यह जान लिया। यह मन कहत ऐसे आँख मूंदे खाली परी रही बस, न जन कुछ खाई पी न कुछ करी धरी। ई त मोटकी हमरे पतोहन के एकदम नौकरानी बनाई लिहे है, नौकरानी। हाँ, नाही त हमरे पतोहन के अकिल नहीं आवत है। कतनी दाई कहन है सग सोदर आपन ना आए त नाई मनती ये सब जनी, यह जाने रहा। सौतेल तुम्हारे जेठान हुए, कौनो जरूरी नहीं है इतना उनके आदर सत्कार करे का। लेकिन ये दोनों मिला मनती नहीं, का जनी का मोटकी कई दीस है कि ये दोनों मिली मानत नाई है। ऐसे बेटउवन पे हमरे कानी कौन बहिनी जादू कई दीहिन, कौनी मेर कई के उनका पंचन के कहवाई गे ना बहिनी, उ महन कानी कौने चीज तो चला गवा दिल्ली कमाए दोनों जने। अब ये दोनों जनी जने नानी होरी लागी है मोटका के सेवा मा, है नाही तो। हे दुलहिन, तुम दोनों जनी अपने नैहरे फोन कई दिया, सकटी काल ही हुए, तो जौन हवे कुछ सर सामान दई जाए, काहे से नैहरन का आई तब तुम पंचे पूजा कई पइहो सकटी के तिल अगंजी तो चाहबे करी तुम्हरे पंचन के नैहरे का गुड़ जौन है, कह दिया फोन कई के। अच्छा। अरे सासू अम्मा, फोन करे के जरूरत नहीं है अम्मा, हमरे पठइहैं सर सामान सकटी के कुल। मोटका ना तुमहू के बताए दीत है, जौन है अपने घरे फोन कई के नैहरवा कहि दियो कि दई जइहैं आपन जौन सर सामान आठी जौन जुरी उनके पंचन के, है नहीं तो जानत ये है हर सलिया जौन है नैहरवा के अपने के आवत है तब जौन है पूज जात है जानियो। ए सासू अम्मा, अब तुम्हरे नैहरे से नहीं आवत है कौनो चीजिया? ढेर न बोलत जा। ई तुम दोनों जनी का करत हो? मोटका का का भय है? रजाई ओढ़ के देखो कैसा आराम फरमाए रही हमें। उठ के चले कह दे घास वास काट के लावे जाए। अबहीं सगरी टहल परी है, बुढ़ऊ आज कहूँ गा है नेवता करे जौन हवे, है नहीं कि बुढ़ऊ काट के ले आई है जाए के। कह दे मोटका से जा उठ के काट के लावे आपन। तुम का करत है बूढ़ा? जा तुमहिन नहीं काट लउ तू जाई के। है नाही तो इतना तबीयत खराब है बड़कई जिज्जी, कलिहे से बेचारी कुछ खाइन न पीन, वैसे परी हमें जौन है। आ इनका पर उ हुआ था कि जाए खेते से घास काट के लावे, वो कहूँ ना जइहे उठ के घास घूस काटे, जाए को तो तुम जाओ काट लाओ जाए, नहीं वैसे जाओ भूसा डार दियो, भैंसिन का खाई लिया है आपन। नानी होरिन का अच्छे समझावे के परी, जौन हाल गया कहूँ मोटकी के लगे ना रहे, तब इनका पंचन का समझाई नहीं, ऐसे एकरा करी है। आ मोटकी इनका पंचन का आपन टहल करवावा करी सुंदर, है नाही तो। ए बड़कई जिज्जी, काहे रोतू हो, का भवा? जौन है काहे रोआवत हम पंचे तहन तुम्हरे लगा ना, बूढ़ा के बात के बुरा ना मानो, ओ वैसे बरबरावा करत है, है नाही तो जौन कहा तौन सुन लीन करे वैसे खाली बस, हम पंचे तो उनका कहा नहीं मानित है। का बताई बहिनी मझिला, जौन हवे बूढ़ा तो कहती हैं नैहरवा से मंगाई लियो अपने हरदाई बहिनी, जौन हवे 100-50 कहियो जात रहन नैहरवा पाए रह रहन तो वही के बुढ़ऊ का दई के मंगाई लियात रहन चुप्पे से आपन सर सामान। अब की बहिनी 3 साल होइगा नैहरवा नहीं गएन, महतारी हमरे पूछबे न भई, बाप हमरे रहिन न गवा है जौन है, अब महतारी हमरे नाई पूछती, सौतेल महतारी आए बहिनी, तो वो नाई पूछती जती। अब बहिनी है न फोन फान कब्बो करें, अब कौनो चीज बहिनी कौनो त्योहारे कुछ पठौती उठौती नाई है। अब बहिनी 3 साल होइगा नाई गएन, अब कहाँ से हम लउबे नैहरे के जौन है सकट के सामान तो पूजा करबे हम। हम तो जानत रहन बहिनी कि चलो हियाँ सौतेल महतारी है, ससुरे में जहाँ जाबे तहाँ सास रहिहैं, उनका अपन महतारी मानब, उनका खूब सेवा पानी करबे, वो हमका बिटिया के तरह रखिहैं। लेकिन बहिनी हमार किस्मतिया नहीं ठीक रही, खराब रही, का करी बहिनी। हुआँ सौतेल महतारी मिली, हियाँ बहिनी सौतेल सास होइ गई, का करी बहिनी। हम तो नहीं सौतेल मानेन कब्बो को जनी का, न महतारी का न सास का, लेकिन ये सब जनी बहिनी हमका सौतेल मानिन, मनहूसै मानिन हमेशा, का करी बहिनी। हमरे तो कब्बो कब्बो बड़ा दुख होत है कि भगवान मौत काहे नहीं दे देते, मर जाए, छुट्टी होइ जात आपन। जौन है, ई दुखा बहुत ज्यादा भारी पड़ जात है बहिनी कब्बो कब्बो। कत्तो बूढ़ा का हम कई डारेन सेवा पानी, कतनो इनका कहा मान लिहन, जत्ता बूढ़ा कहिन ओत्ता ही करेन। कहिन अगर हियाँ खड़ी रहा बहिनी, वहीं खड़ी रहि गएन, लेकिन जौन है कब्बो बूढ़ा हमका आपन नहीं मानिन। हे बड़कई जिज्जी, तुम परेशान ना हुआ, जौन है, नहीं तो हम अपने नैहरे फोन कई दियाबे, अम्मा दई दे, हमरे नैहरे से आई जौन हवे, वही मा से तुमहू पूजा पाठ कई लिहो, कौनो जरूरी है कि तुम्हरे नैहरे से आवे, हमार नैहर तुम्हारे नैहर, हाँ नहीं तो। हाँ बड़कई जिज्जी, तू परेशान ना हुआ, चाहे मझिलकी जिज्जी के नैहरे का वहाँ से पूजा पाठ कइ लिहो, हमरे नैहरे से आई चाहे वहाँ से पूजा पाठ कइ लिहो, पूजा तो करे का है। अब बूढ़ा जो कुछ कहिहैं तो कहि दीन जाई, जौन है जब जानत उनके नैहरे से कुछ आए जाए ना, तो काहे का तुम यही भी तो बोलत हो? हाँ, सबके नैहरे से आवे, यही मा से अपन ओकर के बड़कई जिज्जी पूजा कइ लिया है। हमार पंचक नैहर, बड़कई जिज्जी के नैहर हुआ है, हाँ नहीं तो। अब बड़कई जिज्जी तुम परेशान ना हुआ, बूढ़ा एक दिन तुमका जरूर आपन मनिहैं, देखियो चाहे। कुछ दिन बाद। ए सासू अम्मा, जौन है हम पंचे जाइत है दिल्ली का, जौन है टिकट रहा आ जाए का, अब निकरित है हमरे सब। अरे बच्चा, हमार तबीयत बहुत खराब है। तुम पंचे अगर न जातू तो न बनत। अरे मोरी मैया हो, देखत हो, आज दुइ रोज से कितना तबीयत खराब, उठ नहीं पाइत है, तब तुम पंचे जाए के तैयार है। अरे हमार पतोहिया जौन है बहिनी, आज तक तुम्हरे सबके खातिर तो परेशान भएन कुल चीज खातिर, न जातू तो ठीक रहत। अरे सासू अम्मा, अब टिकट उकट न वापस होए मिली, आ जाए, जाए का हवे। अब जाए दिया, बप्पा तो हइये हैं, अपन दवाई लाए दिया है, खा लिहो, ठिकाई जइहो, का करहिन करहे जौन है। हाँ, नहीं तो दुइ मने खाना बनावे खाए के रही तुमका। हाँ सासू अम्मा, जौन है बड़कई जिज्जी के बम्बई का टिकट है, वहू जात है। उन्हों का टिकट हमें पंचे निकरवाए दिहे रहन कि अपन भाई बम्बई चली जाए, वहीं रहे जाए आए के अपन, जौन है बड़े जने हियाँ नहीं आवे के पावत हैं, तो वहू आ जाए, जाती हैं बम्बई का। अरे पतोहिया, बड़की पतोहिया जाती रही बम्बई, तो तू पंचे तो रहि जातू। देखा तो तुम्हरे सास का कतनी तबीयत खराब है, तुम्हरे सबके ताईं ये जू दियात रही हमें। बड़की पतोहिया मान लियो इनके सौतेल हुए, तू सब जनी सग सोदर तो आओ, कम से कम तुमहिन पंचे रुक जाए, इनके सेवा पानी कई दियो अपन। ए बप्पा, हम नहीं जाइत है बम्बई का, इनका फोन आवा रहा है, तो बताएन तो कहेन कौनो जरूरी नहीं है यहाँ आवे का। अम्मा का तबीयत नहीं ठीक है, पहले अम्मा का सेवा हमरे करो, और जौन हवे हमरे लगे आवे कौनो जरूरी नहीं है भाई, जानियो। जौन है, यहाँ हम अपन अबहीं तक का जब रहि गएन, 10 साल होइ गए है, तो हम अबहीं और आगे रहि लेब वैसे। लेकिन अम्मा के हमरे कुछ नहीं हुए के चाही, उनका सेवा पानी अच्छे से करियो, तो हम नहीं जाइत है बप्पा हो बम्बई उम्बई का। ई का कहत ह बड़कई जिज्जी? अब तुम जाबे न करिहो, है नहीं तो जानत है बूढ़ा का आदत, तब्बो जौन हवे तुम इनके सेवा पानी करे खातिर रुकती है। अबहीं समय है बड़कई जिज्जी, निकरी जा, चली जाओ बम्बई का। जाने नहीं, जब बूढ़ा के सेवा करे खातिर रुकी जइहे, त न बड़े जने हियाँ आवे के पइहे, न तुम जाए के पइहे हियाँ से कब्बो बम्बई का। हे बहिनी मझिला, बूढ़ा से बढ़ के हमरे लिए को नहीं हवे, जानियो। हाँ, नहीं तो जहाँ 10 साल बीत गए नहीं मिला गए, तहाँ 2-4 साल और ना मिलबे, और का होए बहिनी, जब भगवान चाहिए तब मिलबे। और जौन हवे सासू अम्मा का कुछ होइ जाए बहिनी, तो हम का करबे, कहाँ पउबे महतारी? भले रहत रही, बोलत बरबराती रही बहिनी हमका, लेकिन कम से कम रही तो कम से कम बोलत तो करत रही हमें, ना रहि जइहे तो को बोली बरबराई हमका बहिनी। लेकिन बड़कई जिज्जी, हे बहिनी छोटका, तुम्हार पंचन के बतिया सही हवे, जौन तुम पंचे सोचत हो, कहा चाहत हो, लेकिन बहिनी हो जौन हवे, देख तू हो, सासू अम्मा कत्ती तबीयत खराब है, तिनके हम इनका छोड़ के तीनों जनी निकल चला जाई, तो गाँव में मनइवा का कहिहैं सबकी, देखो तीन तीन पतोहिया रही, चली गई सब जनी, शहर कहर चली गई, अबहिले नहीं जाए पावत रही, अब जब बुढ़ावा के करे के समय आवत है, सब जनी निकल लिहिन बहिनी हो, वह कुल तो देखे का है। हाय बहिनी, हमार बचपने महतारी नहीं रही, मरि गए रही, सौतियार महतारी रहे, कबो आपन हमका मनबे नहीं भय। सासू अम्मा है, यो न कुछ हो जाए तो बहिनी हम कहाँ जाबे फिर, केका महतारी कहबे? जौन है तुम्हें पंचन का महतारी है तो तुम पंचे दुखा ना समझे पइहो बहिनी होरी। देख लियो बूढ़ा, तुम्हार बड़की पतोहिया तुम्हरे खातिर जौन हवे बम्बई नहीं जाई रही हवे, 10 साल होइगा बेटौना से नहीं मिली हवे, लेकिन देख लियो बूढ़ा, कतना तुमका मानत जानत, लेकिन तुम कब्बो का आपन नहीं मानी पायो। ए हमार बड़की पतोहिया, ए हमार बच्चा, हियाँ आवा त, हमार तुम पतोहिया नहीं, हमार बिटिया आओ बच्चा, हे रानी, आओ तो हियाँ। काहे है सासू अम्मा, काहे रोआवत ह? रोआव ना नहीं, और तुम्हार तबियत खराब होइ जाई, मूड़ पिराए लागी। हाँ, नहीं तो चुप होइ जा सासू अम्मा। हे बच्चा, तुमका कब्बो आपन पतोहिया नाहीं समझेन, तुम तो हमका आपन महतारी माना करियो हरदम में, लेकिन हम तुमका कुछ नहीं समझ पाएन, न पतोहिया बनाए पाएन, न बिटिया बनाए पाएन। हमार बच्चा, हमका माफ कइ दियो बच्चा हो, हमका माफ कइ दियो। जौन है, हे बुढ़ऊ, बेटौना लगे फोन लगाओ तो उसे कहि दियो टिकट निकलवावे, तुरंत घरे पहुँचाए। हमका मिला चाहित, उका देखा चाहित अपने बेटवा का, हमका माफ कइ दे हमार बच्चा। हे सासू अम्मा, माफी ना मांगो हमसे, तुम तो हमार महतारी आओ। आ जौन है रहे तो हमका डांटत बोलत रहे तो का भई? एक महतारिन तो अपने बिटिया का, एक सास अपने पतोहे का डांटी बोली ना, कौनो गलत काम होए तो। तो तुम काहे माफी मांगत हो सासू अम्मा? जौन तुम करत रहे तो नीक करत रहे हमरे साथे। हम तो तुम्हार डांटो में आशीर्वाद समझत रहेन अपने ताई। हे सासू अम्मा, तुम माफी ना मांगो, माफी माफ कर, हमका जौन है नीचा ना देखाओ सासू अम्मा हो। देखे बप्पा, हमार पंचन के प्लान कामयाब होई गवा। हाँ, नहीं तो देखा सासू अम्मा बड़कई जिज्जी का माने जाने लागी, कतना माने जाने लागी। हाँ, सही पतोहिया, तुम ई बूढ़ा के बीमारी के अच्छा से इस्तेमाल करी बढ़िया से, जौन हवे, जौन तुम कहे तौन सहिए होई गवा। हाँ, नहीं तो। ई का कहता है जौन हवे? बुढ़ऊ, तुम पंचे का प्लान बनाए रहे हो? अरे सासू अम्मा, हम पंचे कहूँ दिल्ली उल्ली नहीं जात रहेन, हमार सबका कहूँ टिकट नहीं निकरे रहा हवे। जौन हवे, बड़कई जिज्जी से पंचे झूठे बोलेन रहे कि हमार पंचन का टिकट है, बड़कई जिज्जी का टिकट उकट नहीं रहा, उनका झूठा टिकट देखाई दिए रही हम पंचे। जौन हवे, बम्बई के बड़कऊ का हम पंचे पहले ने फोन कई के बलाई लिहे हवन, वे आवत होइहैं, आज पहुँच जइहैं संझा भरिया मा। जौन है, खाली यह है कि तुमका एहसास देवावे खातिर कि बड़कई जिज्जी जत्ता तुमका मानत जानत है, उतना को माने जाने ना सासू अम्मा, खाली वह एहसास देवावे खातिर, और जौन तुम्हें आज एहसास होइ गए है। हे दुलहिन, चाहे जौन तुम पंचे करेव है, लेकिन ई बतिया सही कहत, हमका एहसास सही में होइ गए है। हमार बड़की पतोहिया जत्ता हमरे लिए करत है, उतना को न करी बच्चा। तुम दोनों जनी शायद न करी हो बच्चा हो, बुरा न माने, लेकिन जौन बतिया सही है, तौने कहित है। हे छोटका मझिला बहिनी, बहुत बहुत तुम्हार सबका धन्यवाद बहिनी कि हमका हमार महतारी मिली गए, हमका माने जाने लायक तुम्हरे सबके बहिनी नाता, चाहे जौन झूठ बोली वो करियो, लेकिन हमका बहुत ही खुशी है बहिनी। चलो, बहुत अच्छा करियो बहिनी। चलो बड़कई जिज्जी, अभी घर घर यस लागे, हाँ, नहीं तो नहीं रोजे किचपिच किचपिच हुन करत रहा, सब हँसी खुशी से रहे आपन, नहीं महन सौतेला ना सगा, ऐसन कौनो बात ही घर मा अब ना होए। देखा, हमहू जौन हवे, थोरे थोर ठिकाई गएन, हमार तीनों पतोहिया हमका मिली गई, हमहू थोरे थोर ठीक होई गएन, हाँ, नहीं तो आज हमार बड़का बेटउआ आवत है और ठीक होई गएन।